का बताई यार, तो माई बोला रही खेते में, का बताई, रोज रोज खेते में जाए के पड़त है, बहुत जमात बे रोज रोज खेते में जाए वाला। बतावा, चली चाचा के बुलाए लाई, माई कहे रही, चली बुलाए लाई तब बताई। चाचा, ए चाचा, कहाँ गया हो भाई? तो सोता यहाँ। का भैया? ना राजू भाई, तो सोता, माई खेते में बुलाए बे। भैया, रतिया पी ले रहे ज्यादा, उहे गरही चढ़े। खेतों में ही लागे चले के बा। और का, इतना का कर पिए जब हजम ना होत तो? अच्छा, तू चला बेटो, हम कपड़ा पहन के आवत है। ए बेटा, हाँ, चला, चला, ठीक बा, आवत है, तुरंत आया, गोलू। भैया, चला। ई टेलरवा भैया हमार कपड़वा कैसे सिए बा ससुरवा, का बताई यार, ई तो कुल राजू, बुशर्ट उल्टा पहन के आया, तू कहा था? का मरते हैं जब उल्टा बुशर्ट पहन के आया, तो कहा था टेलरवा उल्टा सीधे बा? हाँ राजू, अच्छा ठीक बा भैया, तू यहीं रहा। हाँ। हम ओकरे बाद दूसर पहन के आवत है। जल्दी जा, जल्दी जा। चल जाए। तुरंत जा, तुरंत जा, जल्दी पहन के आवा। कुर्ता पहने आई भैया? अच्छा, है जो पहन के आवा, खेतवा में चलहिन बा। कुर्तो हम कहें थोड़ा ठीक रहे, लंबा रहे, देखे में नीक लागे, वो पहने आई। पहन के आवा। हाँ, ठीक। जल्दी पहन के आवा। गोलू जान के लगे। नीक तो लागत बा हमार कुर्तवा। अरे आओ। बस, सिर्फ स्माइल मत करना, बस, बस। अरे आओ, और तेज आओ। कुर्तवा तो पहने नहीं अब। माई क लगा, अब जात है कुर्ता पहन के, ढिल ढल बा। बेटवा, आवा चली, कुर्तवा पहन के हम आई गए है। अरे का भैया, का होई तोहका? हैं? राजू, कुर्ता है कि मैक्सी पहन के आया? ये मैक्सी है? राजू, तो कुर्ता मैक्सी में फर्क ना पड़ता बा। राजू, वही जवन बा, हम कुर्तो धरे रहे न, बल्कि ये मैक्सी है, वही धरे रहे। हाँ राजू, तू तो यार गजब करे यार, देर होत पे खेत में जाए ताई। इज्जत ले लिहा, तू बताए ना पाए, कुर्ता वही पहन के आवा, ये मैक्सी हम पहने ले हैं। जा से दूसरा पहन के आओ, जल्दी से पहन के आओ। जा, पहन के आई। जल्दी, अब की एकदम चला, एकदम आई, एकदम ढेर कह दे, राजू, एकदम राजू साहब, गरीब पी ले रहे, नशा हो रही है, न कुर्ता पता चलत बा, न मैक्सी पता चलत बा भैया, हैं? देखी तो। चल बन राजू, चल, चला। चला, चला, ए भैया, चला। चला, तू हम आवत ही बहरवा। आवा, जल्दी आवा राजू, दम मारे है तू। अरे माई। कौन, कौन कलाकारी के है यहाँ? ई तोरे भूत ऊत लाग बा। भूत ऊत का ऐसे राजू कलाकारी के है? राजू नहीं के वही, वही बुलाया, वही गिर पड़ा भक्त से, और यही गिर पड़ा। आवा चला। खेतों में चलवनिया है क्या तू? चला भैया, पगड़ी उगड़ी बांध ले। चला। आवा चला। चला राजू, दम मारे माई। हमका। हाय गाइस, हमारी कॉमेडी वीडियो आपको कैसे लगी? अगर अच्छी लगी हो तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें, बेल आइकन ऑल कर देना। हाय दोस्तों, आप लोग कैसे हैं? ये हमरे दीदी बहिनी, माई काकी, हमार चैनलवा अगर नीक लागे ना, तो उहे ललका दबाई के आल कइ दो घंटवा मार के। बस दीदी बहिनी, नमस्कार, प्रणाम। बाय बाय।